हमें तो जोगनिया बनाई गयो री, हमें तो जोगनिया बनाई गयो री, यशोदा नंद के लालन, यशोदा नंद के लालन, हमें तो जोगनिया बनाई गयो री, हमें तो जोगनिया बनाई गयो री, यशोदा नंद के लालन, हमें तो जोगनिया बनाई गयो री। आप तो खावे माखन मिश्री, हाँ, आप तो खावे माखन मिश्री, हाँ, आप तो खावे माखन मिश्री, हमें तो रामदाना खिलाई गयो री, हमें तो रामदाना खिलाई गयो री, हाँ, हमें तो रामदाना खिलाई गयो री, यशोदा नंद के लालन, हमें तो जोगनिया बनाई गयो री। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ रे दुलहिनिया? अरे अम्मा, कैसे सुनिए भजन भा हुए लाग आज? अरे दुलहिनिया, का करी, अकेले बैठी रहन, जानत हो कि घर मा ज्यादा मनई हइये ना है, वह मोटकी है, पता नहीं कहाँ चली गई वह, तो अकेले का करी, बैठ के भजनिया करत रहन। सही कहत हो अम्मा, घर चाहे जितना बड़ा हो जाए, लेकिन जब घर मा बिटिया पतोह ना हुए तो नीका नाय लागत बाए, सून मारत है। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत है यू। अरे हे अम्मा, घर दुआर बहिन पतोहे बिना सून मारत है, लेकिन ये आदमी के ना जिंदगियो मेहरारू बिना सून मारत है। अरे छोटकी, तै कहा का चाहत है रे? अरे अम्मा, हम ई कहा चाहित है कि देखो, बड़े जन के बियाह होई गवा है, दो चार ठो उनके लड़का होई गए, तो जौन तोहरे छोट जने हैं, उनके काहे नहीं बियाह कर लेतू है? उन्हों के तो बियाह करे के उमर होई गवा अब। अब वहू के बियाह गवन करके छुट्टी कराओ, हाँ, अपने डीले फुर्सत पाई जाओ, हाँ, नहीं तो वहू के मेहरारू लड़का होई जाए। अरे दुलहिन, ई तो तू बहुत हमरे मन के बात कह दिहु। वही के बियाहे के चिंता हमें खाए जात बाय। सोची थे छोटकन के बियाह गवन कर लियाई ना, तो फुर्सत पाई जाई हम। अरे दुलहिन, केउ नीक बिटिया बताए देती, तो बियाहवा कर डारित। अरे अम्मा, तू चिंता काहे करत हो हमरे होते हुए? या हेलो, देखो अम्मा, नीक है बिटियावा? अरे हे दुलहिनिया, अब उतना दूर से हमरे नाय बिलगात बाय रे, अतना साफ नाय देखाते, तनिका हमरे बगलिया बैठ के देखाओ। अरे हाँ रे झिनकी, बिटियावा तो बड़ी सुन्नर देखात बाय। अरे बहिनी, लंबी चौड़ी बाय और बरो बहुत बड़ा बड़ा देखात बाय। बिटिया में तो कौनो कमी नाय लागत है। अरे अम्मा, ई हमरे मामा के बिटिया हुए, अकेले है और केउ नाय है हमरे मामा के। और बढ़िया गुनी ढंगी लंबी चौड़ी, कौनो कमी नाय है अम्मा, और पूरा हरे लेबो दियब करी है। अरे अम्मा, एक नंबर के लड़की है, यह जाने रहो। बड़ा बड़ा बार है, लंबा लंबा टांग है और टमाटर जैसे दो ठो गाल है। हाँ? अरे तू कहा अम्मा, तो हम अपने मामा से बतिया करी और देख सुन के छोटकनू बियाह करवाए दियो। अरे दुलहिनिया, ऐसे बिटिया हम अपने लड़कवा ताई हेरतो रहन, बड़ी सुन्नर बिटिया है। अरे अम्मा, कौनो कमी है बिटिया में ना पाइबो तू, घर से बहरे ले काम करत बाए और पढ़े लिखे पूरा हरे बाए अम्मा, ई नाई की अंगूठा टियक है। अरे रह जा रे छोटकी, अब हम अपने बेटवा के यहाँ बलाए ली थे, यही लागे बिटिया के देखाई दे और जो ओकरे मना के हुए प्रसंग हुए तो यही लागे ये पक्का पोढ़ के लीन जाए देख सुन के। हाँ, हाँ, अम्मा, शुभ काम में है, देरी कैसे? छोटकू, अरे हे छोटकू, कहाँ हो रे छोटकना? अरे का हुआ माई, बोलाओ। अरे हे भैया, हम ई कहित है कि तहार पढ़ेवो पूरा होइ गए बाय, और भगवान के दुआ से तुहें सरकारी नौकरियो मिल गए बाय, और भैया तहार अब बियाह गवन करे ना उमरियो समय होइ गवा है, तो काहे ना तहार बियाहवा कइ देई? जा माई, यही ताई हमें बलायु रहा, हम बियाह हुआ ना करबै, हम बियाह के झमेला में नाई पड़ा चाहित। अरे हे भैया, अबहीं समय है बियाह करे कहिया, तो कइ लियो, और नहीं तो जो बाद में करबो ना, तो बढ़िया बिटिया ना मिले, है नहीं तो। और नहीं तो का देवर भैया, सही तो कहती हैं अम्मा। तोहरे ताई एक नंबर का बिटिया हम हेरे हैं, बहुत गजब जोड़ी है, एकदम यह जाने रहो परफेक्ट जोड़ी। राम और सीता लगबो भैया, दोनों जने जब साथ में यहाँ चलबो तब। हाँ? बस भैया, तोरे हाँ करन देरी है, तू एक चक्कर हाँ करो, बस ये जाने रहो बियाह तहार एकदम पक्का। नहीं, नहीं भौजी, हमें बियाह वाह नहीं करे के बाय। हाँ, नहीं तो ये बियाह के झमेला में ना पड़बै। देखित है, जेकर बियाह भय है ना, ते यह जाने रहो, मेहरारू लड़का से परेशान है, जब देखो तब रोते रहत है। अभी बियाह के टेंशन हम ना पाल वाल पैबे माई, हाँ, नहीं तो। अरे नहीं भैया, बियाह टेंशन नहीं हुअत बाय, बियाह बहुत नीक हुअत है। यह जाने रहो कि तहार बियाह हो जाए, मेहरारू तहार आ जाए, तहार कपड़ा लत्ता धोए, तुहे बनाए के दुई कवर दे, तहार सेवा पाती करे। है जो माई कुल कहे के खाली होत है। देखी त भौजी कतना सेवा करथिन भैया के, जितना उनका सेवा करती नहीं है, ओसे दुई गुना करवाए लेते हैं आपन सेवा वही। हाँ? अरे भैया, मेहरारू का से बहुत सुख रहत है, हाँ, समझते हो नाई? देखित है माई, देखित है कि भौजी कतना सुख दिहा हिन भैया कइहाँ, हैं? नाहीं तो जब देखो तब भैया बर्तन माजत है, चौका लगावत है, बहारत है, और हियाँ तक के माई भौजी का गोड़वा मीजत हम देखित है भैया कइहाँ। एक बात बताइत है माई, हमार बियाह वाह ना करवाओ, ई टेंशन हम्मे ना दियो, यह जाने रहो मेहरारू के आए से ना सर दर्द शुरू होइ जाए। अरे अम्मा, कहियो कहियो ई लाई देउ, ऊ लाई देउ, ई घटा है, ऊ घटा है, हैं? जो कुछ नाई है तो रोज बीमारी रही है, उन्हें लाद लाद लेके अस्पताल जाओ, हाट बाजार करवाओ, उन्हें चाउमीन, फुल्की, टिकिया खवाओ, हैं? लाली लिपस्टिक देवाओ, झउआ भर तो सब मेकअप करत हैं, हैं? नाही तो। अरे भैया, सब मेहरवा एक्के मेर नाई होतिन है, जौन तोहरे ताई हेरन है, बहुत नीक बाय। अरे छोटकनू, तू अनासे परेशान होत हो, एक चक्कर ब्याह करके देखो तो, तब पता चले कि मेहरारू का अहमियत जीवन में का होत है। रहे दो भौजी, तोहरे हाथ जोड़ित है, अब हमसे जबरदस्ती केउ ना करो भाई, हम ब्याह वाह ना करब। अरे भैया, एक चक्कर ब्याहवा कई तो लियो, मेहरारू आई जाए ना तो धन्य हो जाबो तू। रहे दो भौजी, हम वैसे धन्य हैं, हाँ, नहीं तो हम अकेले जिंदगी अपन काट लेबै, मेहरारू का आए से अपन जिंदगी झंड नाई करे क हम्मे। ई का हुआ झिनकिया हियाँ आए है, पट्टी पढ़ावत बाय। देखो भैया, एक नंबर के रिश्ता तोहरे ताई लेके आए हन, और एक नंबर के बिटिया बाय, जो ब्याह कर लेबो ना तो तोहार जिंदगी संवर जाए। नाहीं नाहीं भौजी, हमें बियाह वाह नाहीं करे क बाय, हम बिल्कुल ना करब बियाह, चक्कर बताए दिहन ना। अरे मान जा रे भैया, कइ ले बियाहवा। अरे हाँ भैया, कइ लो बियाहवा, तो तनिका बूढ़ो कइहाँ सहारा होइ जाए। अरे नाहीं अम्मा, हम ना करब बियाह, हम अपने मूड़ प झमेला ना पालब। अरे देवर जी, तोहरे अच्छे ताई हम सब कहित है, जब समय निखर जाए ना तो पछताबो बहुत। अरे जब ये कहत है कि हम बियाह ना करबे, तो तू सब काहे इनके पाछे परी है, हाँ नहीं तो? ए हमें बड़की भौजी नीक बाटिन, और तू सब ना तो एकदम से हमें कचवाए दिहा है। जब हम कही तो बियाह ना करब, तो काहे हमरे पाछे परी है? अरे अम्मा, बौराई गई हो का एकदम से? जब देवर बबुआ कहते हैं कि हम ना करबे बियाह, तो काहे उन्हें परेशान करती है? अरे दुलहिन, तो का हमार बेटवा जिंदगी भर रड़ुए रहे, बियाह गवन ना करे? अरे बहनी, सोचे ना केहू का बियाह गवन होइ जात, दुई ठो लड़के होइ जाते, खेलाए लेइत, तब वही लागे मरित। नहीं तो हमार जियरा यही टांगा रहे, यही मइहाँ सुतारे हमार मौतियो ना हुए। हाँ? अरे दुलहिन, तुहे झउआ भर कमावे रहत है, कहूँ घर का तो कहूँ बहिरे का, खेती पाती तुहिन देखत है, गाय गोरू तुहिन देखत है, और एक ठो तहार देवरान आई जात, तो घर कमावा ऊ करत, और बहरवा के तू कई लीन करतिउ, और बहिनी हमार सेवा पाती कई दिन करत तनिका भर। अरे अम्मा, बहुत जन के छोटकी आए के तारिस बाय, और हमारा छोटकी आए तो तार दे हैं, नहीं तो। लेकिन यह जाने रहा अम्मा, जतना सेवा तहरा अब होइ जात है ना, उतना सेवा तब ना हुए। यह ताकि तू का हुए कि जब बड़कनो नाई करती है तो हम का करे जाई करे। जौन टहलिया अम्मा हम अकेले कर ली थे ना, वो दोनों जनी मिलकर ना कर पाइबे, वही घर में कचर दुम हुए। अरे बड़की जिज्जी, तो तू कहा का चाहती है? अरे का अकेले रहोइया है? छोटकनू बियाहवा ना हुए? अरे बहिनी, हम कब मना किहन है कि ये ना कराई? अरे इनकर मन हुआ तो कर डारे, हाँ नहीं तो। लेकिन तू सब काहे तो जबरदस्ती करती है? अरे बहिनी, तो एमा जबरदस्ती वाली कौन बात है? अब उमर समय होइ गवा है तो बियाहवा कइ देई, पतोहिया आइ जाए, तनिका भर हमरो सेवा पानी कइ दिया है। अरे माई, तो हम हैं नाई, हम तोहार सेवा करब, लेकिन बियाह करे क हमें ना कहो माई। अरे बेटवा, तू हमार बतिया समझत काहे नाई हयो? हम तोहार बतिया एकदम समझित है अम्मा, लेकिन अब बियाह के ताई हमसे एको चक्कर कहो ना, जिद बिल्कुल ना किहो, बताई दीत बाय। बहुत बढ़िया, यह तो हम चाहत रहन। अरे देखत ही उतना समझा, लेकिन एकरे पल्ले नाई परा भगवती गाड़े के। अरे अम्मा, देवर जी के पाछे काहे अनासम परी है, जब वो बियाह नाई करवैया है तो? अरे अम्मा, सब मर्द मेहरारू के बोझ नाई ढोए पउते हैं। अब देवर जी अकेले घूम आए हैं, आजादी से रहे हैं, तो अब थोड़े ना कह पइहैं कि मेहरारू के झमेला झेल पावे हुए। तोहरे देवर भौजाई के मत हमरे एकदम समझ में आवत नाई बाय। अरे जाओ, जब अपने मन ही के करक बाय तो करो, हमसे कौनो मतलब नाई है। कहो छोटका, तोहरे घरे टहल बूत नाई है का कि जो तुम्हें बूढ़ा लगे मोबाइल लेके पहुंची रहत है फोटो देखावे ताई? अरे जब हमार देवरवा बियाहवा नाई करा चाहत बाय तो तू का हाथ गोड़ धोए के ओकरे पाछे पड़ गई बाय, हाँ? नहीं तो जो हमरे देवर का बियाहवा करे क होए ना तो उनके ताई बिटिया हेर लेवे और तुहे ज्यादा दिमाग लगावे जरूरत नाई बाय। कल्याण मैया निखरो ऐसे। अरे जाई था बड़की जिज्जी, कमार इतना तवान है, हाँ? नहीं तो करो बियाह, चाहे अपने देवर के यहाँ रड़वा रखो, हमसे कौन मतलब बाय? आज के बाद हम एको बिटिया फोटो ना लइबा देखावे ताई, हाँ? नहीं तो। अरे का जानी कौन चक्कर बाय बहिनी कि जब हम कोनो फोटो देखावे के लाई थे बूढ़ा कहिया, तब अपन पियंग मार दिए थी, हाँ? नहीं तो। भतार काटो नहीं के, ई भतार काटी हमें देखे जरत बाय। ई तो चाहता है कि हमार संपत्ति आधा आधा हो जाए, कुल बटी जाए। हाँ? अरे बहिनी, हम तो चाहित है कि हमरे देवर के बियाहवा ना हुआ, वो करे ना बियाहवा। जो बहिनी उनका बियाहवा हो जाए, तो उनके दुइ चार ठो लड़के तो हुआबे करिहैं। फिर बहिनी खेत बारी आधा आधा हो जाए, बगिया बीरो जौन है वह आधा आधा हो जाए। अरे बहिनी, हम तो चाहते हैं कि हमार देवर बियाहवा ना करें। हमरे एक बेटवा है, जौने से कुल जर जमीन वही के नाव हो जाए, हैं? नहीं तो यही बुढ़ंचा चाहे जितना दिमाग लगावे, लेकिन हम अपने देवर के बियाहवा हुए लेब। अरे बहिनी, ये जौन टोला मोहल्ला वाली भतार काटिन हईन, ये तो औरे घर मा आग लगावे पहुँच जात बाटिन। अरे भतार काटी तो चाहते हैं कि हमरे देवर के बियाह होइ जाए, दुइ चार ठो लड़के बच्चे होइ जाए और हमार घरा बटी जाए। अरे बहिनी, अब तो हम ठान लिहन है कि चाहे जवन होइ जाए, लेकिन अपने देवर के बियाह तो हम होए न देब, एका तो हम ठान लिहन है। यह देख लियो, कितना बढ़िया जिंदगी है हमार। चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई, चाहे जब सोई, चाहे जब उठी, चाहे जस बैठी, चाहे जस बोली, न केहू रोके वाला, न केहू टोके वाला। माई हमरे नासे पाछे परी हईन, हाँ, नाहीं तो बियाहे झमेला में हमें डावती हईन। कहियो के लाली खतम भय रहे, कहियो के क्रीम खतम भय रहे, कहियो पाउडर खतम भय रहे, हाँ, जब देखो तो फरमाइश पर फरमाइश करे। ऐसे बढ़िया भैया बियाह वा अपन करबे ना करबे, ऐसे अपन जिंदगी ऐश से गुजार देबे, हाँ, नाहीं तो। सही कहा भैया, यह जाने रहो कि बियाह कर लेबो ना तो मेहरारू पीछे तहार जिंदगी एकदम से झंड होइ जाए, हरदम वही पीछे परेशान रहबो। जवन कमाए कमाए के बैंक बैलेंस करे हो भैया, और बढ़िया बढ़िया पहिरत ओढ़त हो, बढ़िया से खात हो ना, जैसे तहार बियाह होइ जाए, तहार मेहरारू आए जाए, तैसे ही हुकुम चलान तोहरे ऊपर शुरू कर दे। ऐसे उ आए, तैसे जौन कमाए कमाए धरत हो ना, सब छोड़ ले। अपने मन से एक तिरी न करे पैबो, कमाबो भले, लेकिन कुछ न कर पैबो अपने मन से। वह तो हमहू सोचित है भौजी। अरे हाँ भैया, बियाह ना करबो तो एकदम से टेंशन फ्री रहबो, ये जाने रहो। अम्मा तो चाहते हैं भैया कि तू परेशान होइ जाओ, लेकिन अम्मा कहा मानेउ ना, हमार कहा मानेउ ना तो तू ऐसे रहो। वैसे भैया ये बताई दो, हम तहार सेवा नाहीं करी थे, कपड़ा लत्ता हमें तो साफ करी थे तहार, खाना पानी हमें तो तुम्हें दी थे, तू तनिको टेंशन ना लियो, सारी जिंदगी हम तहार ऐसे सेवा करब। बढ़िया मस्त जिंदगी जियो भैया, एंजॉय करो। सही कहत हू भौजी, हम बियाह वा कई के जिंदगी अपन झंड ना करब, बियाह के झमेला में ना परब। ठीक है भैया, तू बैठ के हियाँ आराम करो, हम जाए तुम्हें ताई गरम गरम कॉफी और पकौड़ी छान के ले आई थे। हो भैया, हमार भौजी कतना नीक हईन, सब चीज के ख्याल हमार करत हईन, तो का कर हम बियाह गवन करी आपन। ऐसे बहिनी पलझाए रहा अपने देवर कहिया, और बियाह करे ना देविन है। बियाह कर लिहन तो दुइ चार ठो लड़का बच्चा जरूर होइ जाइए, और सारा प्रॉपर्टी हमार आधा आधा होइ जाए। और हमरे एक बेटवा है बहिनी, हम सोचित है कि ओका पूरा प्रॉपर्टी मिले, अधियावा ना मिले ओका। चली बहिनी, गरम गरम कॉफी वॉफी बनाए के ले आई, पकौड़ी वकौड़ी छान के, जौन से देवर बबुआ हमार खुश रहे और बियाह ना करे आपन। अरे अम्मा, कहाँ बहरियान है, कहाँ जाते है? अरे बहिनी, जाते हन खेते अपने पलाकी लावे, का जन कवन भतार काटी हमार कुल पलाकी खोटे डारती हईन। अरे अम्मा, यही तोरे टोला के मेहररुआ होइहैं और के हुए। राम दे कहता अम्मा, हम सब तो वही लंग गबे नाई की हन। अच्छा, ई बताओ अम्मा कि छोटकनू के बियाह हुआ देखियो कि नाई अबहीं? हाँ देखेन बहिनी, जब वो बियाह करे नाई कहत बाय तो हम का करे देखी सुनी। अरे अम्मा, अपने मामा बिटिया फोटो तुम्हें दिखाए ना, एक साल होइगा वो फोटो दिखाए, और तब तक तो अबहीं अपने लड़का के बियाह नाई तय कियो। हमरे मामा के बिटिया तो बियाह होइ गए और एक ठो ओकर बेटवा होइ गए। का करी रे छोटकी, जब वो हमार बेटवा बियाह करे नाई तैयार हुआ था तो हम बिटिया के फोटो देख के का करबाई? अरे हे अम्मा हे, हम सोची था कि छोटकनू जौन मिनहा करते तौन करते है। ई बड़की जिज्जी काहे हरदम रोका करथे छोटकनू कहिया बियाह करे ताई? हमें लागत है ना कि दाल में कुछ काला जरूर बाटे। का जनी रे छोटकी, इनका सबका तो मतिया हमें नाई समझ में आवत बाय। हे अम्मा, हम तो यह कहते कि तहार छोट मोट बेटवा हुआ है, कौनो में समझाए बुझाए बियाह करवाए दियो, नहीं तो बदिया में बहुत पछताई हैं। सही कहत ही रे दुल्हनिया, एका चक्कर और समझाई के जान मानिन जाए, अब बियाह कइन लिया। ठीक है अम्मा, जब मान जाए ना तो हमसे जरूर बताओ, हम दो चार बिटियन का फोटो धरे हैं, लाइके दिखाई देबे। ठीक है दुल्हन, जब मान जाए ना तो सबसे पहले तुहिन का बताइबे। चलो अम्मा, तोहे सथवा हमरो खेतवा घूम आई, साग वाग भय हुआ ना तो दुई मुठा खोट लाई। यह देख लो, इनका नानी लोग के हौदी महे कोयर भरे हैं, अब यही घर के अलग मुंह उठाए ताकत ही हैं। का जनी का अब लइके आई, चलाई तब ये सब खाई हैं। लाओ, लई जाई खोल के वही सड़किया पे बांध आई, हैं, वही घास पात है खाओ करी हैं, और तनिका भर घमाए उले हैं। थोड़ा दिन राखब, ओकरे बाद में यहाँ इन्हें दोनों जन का बेच डारब, और बेचे के बाद में एक ठो भैंस ले आइबे, वह राखब, इन्हें दोनों जन का तो अब नाहीं राखब। अरे हे चिंकिया पप्पा, का करत है हो? अरे काव करित है, यह गैया बांधी रहे, हम कहन लाओ सड़किया पे खोल के ले जाई बांध देई, तनिका घमाए लियाए। अरे हे चिंकिया पप्पा, छोटकनू गए है खेते, आ तनिका तो चला जाओ, उन्हें नाश्ता पानी कराया, यह पकौड़ी उकौड़ी बनाए हैं। अरे जब बढ़िया से खूब उनका सेवा पाती करा जाए, तब तो वही हिस्सा आपन हमरे सबके नाव करी हैं। अरे हाँ मलकिनी, बतिया तो तू एकदम सही कहियो। अरे कौनो बतिया हम गलत कहित है? सब बतिया हम सही कहित है। वो अकेले खेते में यहाँ मरत है और तू यही लंग वही लंग रौरियात है। अरे भाई उन्हें टहल बूत ना करे दियो। जब घरा दुआरा अपने नाव करवा लीन जाए, कुल खेतिया बरिया सारा प्रॉपर्टिया ही जब अपने नाव हो जाए तो ओकरे बाद में चाहे जौन करवाए उनसे। जब तक उनका धना अपने हाथे ना आवत बाय ना, तब तक भरपूर सेवा करो उनका, आगे पीछे उनके लाग रहा करो। सही कहू मलकिन, अरे भइवा हमार बियाह गौन अपन करबे नाहीं किहिस, तो सारा जगह जमीन ओके हमरे सबके तो नाव हुए। लियो ढेर भतकही ना हाँको, लियो गरमा गरम पकौड़ी छाने हैं, ले जाओ दे आओ। और जब खवाए पियाए लियो ना तो बुलाए लो कि चलो घरे तनिका आराम कर लियो, अबहीं ढेर काम ना करवाओ उनके, नहीं तो जब थक मांद जइहैं ना तो के जान अपन बियाहवे कर लिहैं, सोच लिहैं वह बियाहवे करे के ताई। हाँ, हाँ रे मलकिनिया, अबहीं ढेर टहल बूत ना करवावा जाए, नहीं तो यस ना हमार भइवा बियाहवा कर लिया है। हाँ, नहीं तो। जाओ, जाओ, खड़ा होके लखाओ ना, जाओ दे के आओ हाली से। अपना तो रहता है बस यही सपना, हाँ, अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना, हाँ, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ? कहो बड़की जिज्जी, बड़ी गौनई गौनई गावत हउ, देवरऊ के अपने बियाह ठाने हउ का? अरे नाई रे चमेलिया, जनता ही आजकल के लड़कियन कहिया, उन्हें कोनो बिटिया नाई पसंद आवत बाय। अरे बड़की जिज्जी, उन्हें नाई पसंद आवत बाय बिटिया कि तुहे नाई आवत है? अरे नाई बहिनी, ऐस कौनो बात नाई है। ई बताई दो, बियाह उन्हें करे का कि हम्मे? अरे ई बताओ बहिनी कि का करे आए रही हो, कौनो काम है का? अरे बड़की जिज्जी, हमरे छोटकने देवरवा का बियाह ठना बाय, तो आज हमरे यहाँ तेलवान है, तो वही तेलवाई करे ताई तुहे बुलाए हैं। बड़की जिज्जी, भतवनिया आजा है हमरे यहाँ, तेलवान भतवान दोनों एक के दिन पर गवा है, तो आज पूरा दिन हमरे घरे तुहे रहे के है। ए बहिनी, काहे ना आइबे? हाँ, जब काम है तो रहब तो हइये तोहरे यहाँ पूरा दिन। बड़की जी, तहार सौगैली में नेवतो है, तो वहीं बनायो खायो। ई तो औरे बढ़िया बाय बहिनी, कम से कम चूल्हा ना बारे के परे है, नहीं तो। बताओ ले हाल बड़की जिज्जी कि तोहरे देवर से हमार देवर 5 साल के छोट है और उनका बियाह हुअन जात बाय और तोहरे देवर के अबहीं बियाहवे नाई भय। अरे हाँ बहिनी, वैसे हमें का करे के है बड़की जिज्जी, हैं? नहीं तो वे अपने रास्ता, हम अपने रास्ता, का करे के है? तो हम जाए थे बड़की जिज्जी और टेम से आए जायो। भतार काटो नहीं काय, आए रहिन हमें न्योता दिया कि ताना मारे। अरे हम कही तो बहिनी कि बियाह हमरे देवरे नाई हुअत बाय, काहे एन्हन का मूड़ पिरात बाय। अरे बहिनी, हम तो यह डरात रही था कि यस न हुए कि हमरे देवरा के यहाँ बहलाए फुसलाए के एन्हन बियाह ताई राजी करवाए दिए। तार काटे नहीं का एन्हन के नास निर्बंस होई जाए, चार मनई कांधे जाए, चौपट होई जाए कुल। अरे बहिनी, ये कुल हमार सुख नाई देख सकतीन है, नाई चाहतीन कि हमार बेटवा कुल अकेले प्रॉपर्टी के मालिक हुए। हाँ? ए भतार काटी रोज खोज फेज करे हमरे घरे पहुँची रहती हईन। ऐसे ये सब है, एक एक कोहा लहसुन मिर्चा प्याज बोथिन, वैसे चाहती हईन कि बड़की जिज्जी वही मेर बोवें। हाँ? हाँ, हमार देवर बियाह करे के राजी नाई है, नहीं तो ये भतार काटी कोच पेच के जरूर बियाह ताई राजी करवाए देतिन बहिनी। और जो हमार देवर बियाह कर लेते तो हम केथुम ना रह जाइत। चाहे जितना ये कुकरिया कोशिश करे, लेकिन हम अपने देवर के बियाह तो हुए ना दियब, ठान लिहे ना बहिनी। अरे हम अपने देवर का इतना सेवा करब, इतना सेवा करब कि वो बियाह करे ताई राजी न होइहैं। हाँ? तो भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है और एक अगला भाग देखे ताई यह चैनल पे यहाँ जरूर बना रहो। आप सबका ई वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।